है मेरी सांसों में मेरे पिया, मैंने पिया से वचन है लिया। है मेरी सांसों में मेरे पिया, मैंने पिया से वचन है लिया। जन्म जन्म तक साथ रहेंगे, सुख चाहे दुख हो मिलके सहेंगे। जन्म जन्म तक साथ रहेंगे, सुख चाहे दुख हो मिलके सहेंगे। देख लो भैया बहिनी लोग, बड़की जिज्जी केतना नीक करवा चौथ के बरत के गाना सुनाई हैं। सुने ना होबो तोहरे लोग, बड़ा नीक गाई है बड़की जिज्जी। अबही साफ सफाई करत हैं, लेकिन देखत हो, जो कौनो काम में बाझ रहती ना, तो इनके गाना जरूर आई दिमाग में। देखो केतना नीक गाई है। हमहू एक ना फल फलूट साफ कई के धई दी। आ का ना है, बड़की जिज्जी घर वर सफावत ही, तो हमहू कुछ हाथ बटाई ली। तो यह करत रहन, आ कमेंटवा में बताए जरूर कैसन लाग वीडियोवा। आ का कहत हो ललका, केसे बतुआत हो? अरे हमार जिज्जी, केसे बतुआब, तुहू है दादा। अरे यह कहत रहन कि का ना है, देखा बड़की जिज्जी केतना नीक गाना सुनाई है, दिल खुश होई गए। आ सही बात बा, ऐसन बरत बा ना कि का करवा चौथ में पति का बरत रहा जात है, केतना नीक लागत है। सरहो सिंगार कई के सज धज के देखा संझा कैसन करवा चौथ पूज जाई। आ बड़की जिज्जी कहा ना सही बताई थे, बड़ा नीक लागत है। यह कुल कहत रहन और काव कहब। अच्छा बड़की जिज्जी, सफाई भई घरा? अरे हाँ ललका, सफाई तो भयन, अंदरवा साफ होइगा बहिनी, यह बहरवा रहा, या तनी भर झाड़ झूड़ दी, ओकरे बाद में हियाँ अबे दखिनहा लिपी है। अब हम जाई था और कुछ काम कई लिए, तनी दाल वाल देखी भिए वही दी, फरो तो बनी सझवा के, चौरा ओरा तो पिसाए का आई गा है। अब तब नहा धोए के तनी तैयार हो जावा जाए, सज धज लिया जाए। हाँ बड़की जिज्जी, सफाई दियो जल्दी जल्दी। आ का ना हम साफ सफाई कई के धई दी त जाई नहाई। आ दखिनहा तब घर द्वार लिपबे करिहैं। उनके काम खाना बनाए भा होइहैं, मैं लीप सहित के चिकन कई दी हैं। दखिनाही, खनवा बनाए भे? बना भे तो लीप ले बहिनी। आ चली हम और कुछ कइ ली। आ बड़ा काम है बहिनी, आज दिन भर तो करते करत बीती। हाँ बड़की जिज्जी, बनाए भएन, आइत है, आइत है, लीपित है। हाँ बड़की जिज्जी, सफाई भयू? जाइत बा, जाइत बा, लीपित बा, ओ का ना है, बनाए भएन खनवा। अब बूढ़ी बूढ़ा कह दी, तब लीप लीत है, चिकन होइ जाई, तब लागे नहावा धोआ जाए, पूजा पाठ करा जाए आराम से। हाँ दखिनाही, देख, झाड़ दिहन है, पूरा चिकन के लीपे ताकि सुन्नर लागे। देख, देख, दोरो लीप लिए, कुछ छोड़े ना। हैं? आ देख बहिनी, आज ऐसन काम करे कि झगड़ा लड़ाई ना हुए, बढ़िया से आपन करवा चौथ बीत जाए और लड़ाई झगड़ा बिहान करेव, आज ना करेव। नहीं शुभ का काम बा, आ एमा ई बिघन ना पड़े। आ नाही बड़की जिज्जी, काहे झगड़ा करब? तू हमने कुकुर काटे बा हमरे कि जौन झगड़ा करब दादा? आज इतना दिन के बाद करवा चौथ का बरत आ है, आ वो में ये झगड़ा कइली जौने नीक से ना बीते। आज हमरे तीनों जनी एकदम बहिन घतन पूजा जाई, देखे चाहे। आ सब जनी इकट्ठा मिलके तनी शुभकामना दे दिया जाए करवा चौथ के। आओ ललका जिज्जी, बड़की जिज्जी तू आओ, समनवा आओ। हाँ दखिनाही, आई थे, धई दी टोकरिया हरिया, हम आई थे। हाँ, जितना हमरे दर्शक देखे वाले बाटे हमार वीडियो, सबका करवा चौथ के ढेर सारी शुभकामना, हमरे तरफ से बहुत बहुत बधाई। अब बढ़िया से करवा चौथ मनायो बहिनी भैया, अच्छे अच्छे से, बहुत बहुत शुभकामना। और हाँ, हमरे तरफ से बहुत बहुत बधाई करवा चौथ का, ढेर सारी शुभकामना। आ खुश रहो, और आज करवा चौथ ऐसे मनाओ, खिलखिलात रहो। जीजा, दीदी, भैया, बहिनी सब लोग अपन बढ़िया से करवा चौथ मनाओ अच्छे से। और हमार वीडियो जरूर देखियो, कमेंट में जरूर बताओ कैसन लाग। और हमरे तरफ से ढेर सारी शुभकामना, बहुत बहुत बधाई। और एक ठो शायरी, दीप जलते रहे, जगमगाते रहे, तुम हमें, हम तुम्हें याद आते रहे। और भगवान आपकी ज़िंदगी में इतनी खुशियाँ दे कि आप फूलों की तरह मुस्कुराते रहें हमारे सभी दर्शकों के लिए। तो बहुत बहुत बधाई, करवा चौथ की बहुत बहुत शुभकामनाएं।